और भैया? ठीक है, और का हाल है? ठीक है। कैसे चले? कैसे चले? और का? अरे यार, केहू कैसे चलत, हाथे गोड़े चला, और कैसे? अरे, हाथे गोड़े चले है, हाँ। ओका तो हमहू जानते हैं। हाँ। कौने उद्देश्य से चले? कौने उद्देश्य से? यार, मिठाई उठाई बनावे के रहा ना, एक उद्देश्य से चला ही है। अच्छा, हाँ, अबकी दीपावली आवती है ना? हाँ। तो मिठाई बनावे का है तुमका? नाही, हमका जाए के जहर बनावे के है, मिठाई नाही बनावे के है तो। मिठाई बनावे दे तू? हाँ, हमार नाम काहे पड़ा है मिठाई लाल? मिठाई बनावत बनावत हमार सब नाम रख दे मिठाई लाल। फेमस होइगा। तब का जानता है? हमका नहीं लागत रहा। मिठाई में का लेबे? मिठाई में का ले? और का? अरे यार, सामान लिया, मिठाई हम बनउबे। अरे वही सामानवा मिठाई में तो पड़त है, तो वही सामानवा पूछत है हम। हाँ, तो भाई कहा था मिठाई में का लेबे? ये बताओ कौन कौन सामान चाहिए तुमका? लिखा, चीनी 25 ग्राम। 25 ग्राम चीनी होगी। 25 जगह। हाँ। हाँ। और? और 10-10 ग्राम बादाम। 10 ग्राम बादाम। 10 जगह। 10 जगह चाहिए? हाँ। 10 जगह चाहिए? हाँ। और? और पाँच पाँच इलायची 35 जगह। पाँच पाँच इलायची 35 जगह? हाँ। 35 जगह का करबे? तो हम जितना कहती उतना लिखा पहले। चलो ठीक है, होई। हाँ। और का चाहिए? और पाँच पाँच काजू 25 जगह। पाँच पाँच काजू। 25 जगह। खाबे का? नहीं भाऊ। और? और का चाहिए? और का लागत है? अरे, किशमिश उशमिश नहीं लागत? हाँ, दे दे 2 ग्राम किशमिश दे दे। किशमिश होइ गई 2 ग्राम। हाँ। और चीनी उनी? चीनियो लिखे तो वहाँ। अच्छा, चीनी होइ गई। हाँ। और? सोडा दे दे 1.1 मिलीग्राम। सोडा 1.1 मिलीग्राम। ग्राम, हाँ। बस और का चाहिए? मैदा दे दे। मैदा? 50 ग्राम मैदा दे दे, 50 जगह। 50 ग्राम मैदा, 50, मैदा। हाँ, 50 जगह। 50 ग्राम। हाँ। 50 ग्राम का करबे तू? यार, 50 जगह चाहिए ना। 50 जगह। हाँ। गुटखा उटखा का खवा दिया? अरे, पहले सामान बोला भाई, देखत है मैं बजट बनी कितना का होता है। बस इतना सामान चाहिए। तेल? तेल लेबे? बिना तेलवा कहाँ बने? पानी नहीं बनता है? पानी बना तो कौन मिठाई? हम तो पानी बनावत रहे यार। अच्छा, तबे तू फेमस भवा यार। हमारा नलकवा पानी नहीं देता है, तेल बहावत है। कहाँ बा तोहार नलकवा? ये जैसे जमीन होई गे, हाँ। जमीन से 1 फीट ऊपर कई के बोरिंग कराए। अच्छा। हाँ। जमीन से 1 फीट ऊपर? हाँ। तबे तेल देता है, हमका लागत है। हाँ। और? बस और का चला चाहिए? ठीक है, तोहार एका जोड़त है हम। हाँ। 30, 37, 3, 40। यानी कि तोहार टोटल 4000 रुपया भया है। 4000? और कुछ चाहिए? नहीं। चला ठीक है, 4000 रुपया भया है। हाँ। और कोनो सामान बताओ, चाहत हो तो बतावा। सामान हमका ना चाहिए, इतना सामान लिखा और जहाँ जौन दिया और बाकी सामान फिर मंगवा ले फोन करके। अच्छा। हाँ। गाड़ियों तो नहीं दिखाती है, किधर ले जाबे का? हमारा ट्रैक्टर आवत है। चला ठीक है, कहो इनके देखा सामान वामान निकाला तो। हाँ, बतावा। 25 ग्राम चीनी 25 जगह है। हाँ। जा आराम से उहे बोरी खोले, वही बोरी में से आराम से निकाला। ठीक है? ठीक है। हाँ। एमा चिनियो ना आया यार। देखा हुआ, देखा कहती हुए तो। हाँ, ठीक है। और का चाहिए? और पाँच पाँच काजू 25 जगह है यो। देखा पन्नी उन्नी का कहते हिसाब से निकाला। हाँ। ओकरे बाद निकाले इतना? हाँ। ओकरे बाद 10 ग्राम बादाम है 10 जगह। निकाला। कौन सामान लिख ले यार? हमहू को ऐसे शकल से लागत है, देखा, निकाला तो। के अटई? ये हमारा मुनीम है। मुनीम है? हाँ। शीशा कंघी ले टहरा तहाँ, ये मुनीम है? शकल सूरत है इनका, तू मुनीम बना दे यार। का जानता है, नंबर 1 के मुनीम है, जोन काम करे फटाफट काम करत है, समझे? कोई घना कंजूस नहीं ना। लगते हैं यहाँ कंजूस। मुनीम ना है, शकल सूरत हो, इनका मालिक बना देते तनिक। तो चलो ठीक है हो, इनके सामान निकाल दिया तो। सामान होई के पूरा मैं? हाँ, तो है पूरा सामान यहाँ निकाल के रखा, इनके दे दो सामान। कहाँ बा हो? या बा। बा। निकाला। यार, तू तो कहता है ट्रैक्टर पर से जाए। और का जानता है? अब सामानो तोहार ले, पैसो तोरे पास नहीं ना, का करी? हम सामानो ना लिए, रखा है पैसा। काहे? ना लिए, कुछ ना लिए पैसा। एका सामान ले जाओ, पिछला पहले पैसा दे दे। ना अब तहार पिछला पैसवा देबै और ना सामानवा लेबै। काहे? कुछू ना लेब, तहार ई मुनीम सही ना आया। 5-5 ग्राम सामान लेता, ऊपर से सोना चांदी जैसे ले आया। इतनी मेहनत लागे कर लेते जा, पैसा दे जा। इनका जाए ना दे, इनका पकड़ा। हाँ, जा बिल्कुल ना दे, एडवांस पहले पैसा दे जा। पहले एडवांस, पहले पिछला वाला पैसा दे। ओका देखा था इनके कुछ पिछलो रहा ना, हम तो रहे नहीं, तू ही रहा। हाँ, देख लिया। ओका देखा था। कपिया में है, ओमा नहीं, कपिया में है। कपिया में है? हाँ। ओका देखी तो। देख ले इनके। कहती है। अच्छा, हाँ, यह बात है। इनके अबे 2500 रुपया पिछला उधार यह है। कितना? 2500। 25 पैसा होए? 2500। 2500 यह लिखा बा, देखा पहले का, देखा। ये जोन तहार मुनीम है ना, ये हर साल एक जीरो बढ़ावत है। एक जीरो नहीं, एक जीरो तो भुलात है रोज, हर साल, समझे? बता, बता। ये हम ऐसे एक समय बाद भुलवा देते तू। अरे तो यार, ऐसा सामान देबे यार, ये सामान दिन जाता है। पहले पैसा दे दे जा। पहले पैसा दे पिछला वाला। हमका तो यार पहले तू बतउबे नहीं भाई कि इनके पिछलो उधार है। अरे दिखाबे ना भाई, आज दिखात है, चोरान बैठा रहे घर में। आज मौका लागा निकरा है। पैसा निकाला, पैसा। फोन पे चलावत है? हाँ बाबा, स्कैन करा। वाह बा, फोन पे स्कैन कर। और का फोन पे चलाई थे? ले आया बा, स्कैन करा। स्कैन करा मोबाइल। मोबाइल खराब होला है। तो फिर का कहा था फोन पे चलाई थे? घर जाके कह देब तो। नहीं, घरे नहीं, यहीं करा। अरे तब हियाँ कैसे का मोबाइल उड़ के आए बिना जाए लाए? मोबाइल हम जाए लेते हैं। जा लावा। जाते लेके आई थे। जा लेके आवा तो फिर ना लौट पाए तो हमका कहा ना, कहे ना लौट पाया। जी हमरे घर जा फिर दोबारा लौटत ना है। काहे का? जौन जौन जंगली जानवर जिया है ना, सब खाए लेंगे तू कमाई। ऐसे ना नाम हमारा मिठाई लाल कंजूस। चला ठीक है। तू पैसा नहीं, तू जा, जा, तू आए ना पउबे, जा। जा तो हम लेके आए, रुका। जा। एक सामान। सामान वामान कुछ ना लेब, और पैसा जौन आओ का सब काट दिया, को देब ना। कुछ ना लेब, जा, अब हम ना सामानवा लेता है, और ना सामानवा तो के खरीदे, औबे करब, और जाते 10 दिन का और बता दे, उनके के सामान है ना खरीदे।